आवत है रे? या बड़की अम्मा, बतावे लायक काम नाई ना। तू आवा हियाँ दुअरवा, खुदे देख लियो। बस खुशी के मारा झूम उठबो मोर बड़की अम्मा, जल्दी आओ। अरे कलुआ, कवन अस बात आए रे दहिजरा, बतावे लायक नाई ना। हम सामने वैसे देखी। अरे बड़की अम्मा, थोड़ा फूल उल ले आयो, सूप ऊप परछाई ताई। हम मेहरारू लावा है ना अपनी ताई। ई कवन मेहरारू लावा है रे कलुआ? मनहूस यस छछूनर यस मुँह बाटे। घटैया अटैया में कई देखत है, कैसे बाटे? जैसे चमगूदड़ लागत बाय। या बड़की अम्मा, हम इनसे बहुत प्यार करी थी। यस ना बोला मोर बड़की अम्मा, ठीक है? हम भगाई के लावा है हम। रुक जाओ तू, रुक जाओ। अब्बे तोहरे जवन प्यार के भूत चढ़ा बाय बहुत ना, अब्बे उतरत है। रुका रहो तू। सूप ना, अब्बे हम तोहरी ताई उ लइके आउ परछाई ताई थरिया लोटा गिलास, ठीक है? अरे बड़की अम्मा, तू हमका बोल दियो, मार दियो, मुला यनका चमेली कहे न बोलियो, ठीक है बड़की अम्मा? क्योंकि हम इनसे बहुत प्यार करी थी बड़की अम्मा, तू ना समझबो। बड़की अम्मा, तू पुराने जमाना के, यका नहीं काकी वाकी समझ पाई है मॉडर्न जुग के मनई। अरे चमेली, हमरे अम्मा के बात बुरा न मानियो हो, जवन है, वनका आदत है, वह ऐसे बोला थी। हम तुमका लाई है ना भगाई के, हम तुमसे प्यार करी थी, हम तुहार रक्षा करबे, ठीक है? हमरे बड़की अम्मा ना रह गई है घर में, तो हम तुमका लेके जहाँ कमाई थी वहीं ले चलब, ठीक है? ठीक है जी, लेकिन अगर आपकी माँ अब और ऐसा शब्द बोलेंगी तो हम बर्दाश्त नहीं करेंगे, ठीक है? क्योंकि हम भी छोटे घर से नहीं है, आपकी तरह मेरा घर छान छप्पर का नहीं है, मेरे घर तीन मंजिला है, तीन, ठीक है? अगर मेरे पापा मेरी शादी किए होते ना किसी और से, तो हम ऐसे जगह ना आए होते, ठीक है? अब तक हम फोर व्हीलर में बैठे होते। जैसे तुम मुझे झाल झलकुट में नदी पार करवा के लाए हो यहाँ ना, इस हालत में मेरा ड्रेस देखो, इतना गंदा हो गया है, मैं इस घर में कैसे रहूंगी? अरे चमेली, तू हमसे प्यार नहीं करती का? जे प्यार करत है ना, प्यार के चक्कर में रहत ना चमेली, वो ई सब नहीं देखत है, वो सिर्फ दिल देखत है, दिल, ठीक है? दिल का इंसान साफ रहे और चाहे मुंह का करिया रहे। मुला तू चमेली लागत है हमें धोखा दे के जाबो, क्योंकि तू बोल दिहु ना हम छान छप्पर में न रह पाओ। जा चमेली जा, तू इतना बड़ा धोखा कियो हमरे साथे, हम काव बताई। एक तो हम घर से बेघर होई है, अब तू हमें छोड़ के चली जाबो। ये क्यों कल्लू बेटा, तू अपने माई के बात ना मानत रहे है, रोज फोन पर 4 घंटा बतलाओ। आ ई भातार काटी, एकरे पास न जानी कितना टेम रहा बड़े बाप कई बिटिया, दिन भर बतलाती रही तुहसे। देखा जवन मेरा धोखा दीस, अब तोहार छाने घर दिया खाती आए। एकरे सिर्फ ना पैसा का लालच रही, पैसा का। सोचत रही कमात है तू परदेस में, नाय नाय हमें कमाए कमाए देबा। और जब भगाए के नाय आया तू, अब यस बोलती आए। अरे हाँ बड़की अम्मा, आज हमरे समझ में आवा, सिर्फ लड़कियां ना, सिर्फ पैसा के ताई उड़ात थी, ठीक है? उनका पैसा दियो कमाई के तब खुश रही है। और अगर कह दियो घरे नहीं चलत है तुमका, हमरे माई बाप का सेवा करे का है, घर का काम करे का है, हाउस वाइफ बने का है, तब जान लियो नकुना फूल आए भट्ठा यस। अरे नहीं कल्लू जी, ऐसी कोई बात नहीं है। अगर मैं प्यार न करती आपसे ना, तो आपके साथ मैं भाग कर ना आती, ठीक है? मेरे पापा इतना बाउंड्री करा दिए हैं कि घर से निकलना मुश्किल रहता है, और आप एक फोन किए, बुलाए कि चौराहे पर आओ चमेली जी, और मैं दौड़ी चली आई आपके साथ। बताओ, मैं आपसे प्यार नहीं करती हूँ क्या? आप तो ऐसे बोल रहे हैं जैसे मेरी और आपकी 10 साल पहले की दुश्मनी हो कोई। अरे नहीं चमेली, तू हमसे बहुत प्यार करा तू, हम तोहरे प्यार का नहीं समझ पाएन चमेली, तब इतना उल्टा सीधा बोले चमेली। तू हमार जाना है चमेली, जवन है तू ऐसन बोली हो, छान छप्पर के घर, हमार दिल टूट गवा चमेली, तब हम यस बोले ना चमेली। मोर चमेली, हम तोहरे बिन ना जी पाऊ, तू चली जाबू चमेली ना तो हम आपन जान दे दिए। ये कल्लू बेटवा, काहे रोवत है इतना तू? मोर काकी, देखा, हम चमेली से बहुत प्यार करी थन, ये का तुम जानत रहू पहले से। अब चमेली काहे समझाओ, आई गए हैं छान छप्पर के घर भर कहाँ से, मुला चमेली छोड़ के ना जाए। मोर काकी, हम चमेली बिन ना जी पाऊ। ये काहे कल्लू बेटवा, तू चुपाई मारा, हम समझावत है चमेली काहे कि ऐसन नाय करे चाहिए। खो बिटिया चमेली, तुमसे कल्लू इतना प्यार करत है ना कि काव बताई हम। अगर तू फोन कई देत रहू ना, थरिया छोड़ के भागत रही तुमसे बतलाए ताए। अब अगर अब ई सब नाटक होई ना, तो हम बर्दाश्त ना करब, ठीक है? हमार कल्लू तोहरी ताई इतना कष्ट झेले है, का बताई। हियां तक कि कुआं में है लटकावा गा है कल्लू, तुमसे सिर्फ फोन बतलाए ताए, ठीक है? अब अगर ई सब अब नाटक करियो ना, तो समझ लिया फिर बर्दाश्त ना होई हमरे। इनकै देखो, इनकै देखो। जतना आँस तू उनके ताईं चुआवत हयो ना, वतना आँस अगर तू अपने माई बाप की ताईं चुआवते, तो भगवान माना जाते हो, भगवान। अरे तो कल्लू बेटवा, अब हमरे पतोहिया के लई चलबो, बैठउबो घरा में है, पानी धानी पे कि यहीं खड़ी रहे जवन है, एतना चिर्रासन फाटत बाय, घाम हुअत बाय। अरे काकी, तो लई चलो पकड़ के ना, कि हमहीं पकड़ के लई चली? अब हम रास्ता में पकड़ के लाए ना, घर में पकड़ के लई चली का? ना काकी ना, अब हमरे शर्म लागत बा तोहरे सामने, अब तू ही लइके चला काकी। ठीक बा कल्लू बेटवा, बाकी लिया आबो तू। अरे काकी, सब केउ गावत हो गनवा, आ काकी हमरे मेहरारू लगता है गाई दियो गनवा। या कल्लू बेटवा, कवन गाना गाई? उहे जब दुलहिन कारे वारे पर से उतरत रही तब गावत रहन। अब तू भगाए के लइके आए हयो, न कारे से न मोटरसाइकिल से, कवन गाना गाई बेटवा कल्लू? या बड़की अम्मा, वैसे इकट्ठे गाना गाई दियो, एकाधै ठो, जवन है, नहीं सा, हमार मेहररुआ का सोची, आए हो चमेली ना, कहबो कि जैसे केहू गनवा ना आवत है इनके घर में। ए कल्लू जी, आप भी क्या बात करते हैं? मैं क्या कहूँगी, कुछ नहीं कहूँगी कल्लू जी। काकी गाओ एक गाना। धीरे से पाँव रखना ओ बहू रानी, धीरे से पाँव रखना ओ बहू रानी। पता न ललकी भतार काटी कहाँ गई। ललकाओ, या बहिनी ललकाओ, हियाँ आवा ता। सुनि लियो कल्लू, हम दुआरी कत्तई जिन नांघै दियब ना, ठीक है? पहली बात तो सुनि लियो कान खोल के, हम अपने घर मा ना हलै दियब। ये जीजी, हमका बलावत रही है तू? हाँ बहिनी, बलावत रहे। देखत यहाँ कलुआ कवन गत के है बाहे, दहिजरा का पूत, कहाँ ये वल्ली है, कहाँ बैठी है, भगाए के मेहरारू लावा है, दहिजरा का पुतऊ। यनका हम घर मा बहिनी हलै ना दियब, हमार थोरी के हेल्प के हो तू बस। ये तो बड़ी टेंशन के बात होई है, कहाँ लइके ई वल्ले दहिजरा का पूत? घर मा एक खटिया बाय बतावा, वहू पे तीन चार मनई खड़ो बियड़ो वल्ला थे, अई कहाँ लइके वल्ले? शादी गौन बियाह किया हुआ तो एड बेड बक्सा अलमारी पावत, पगलाई गा रहा का कलुआ एकदम से। या काकी, हम पगलाए नाई रही, पगलाए नाई रही, ठीक है? हम अपने चमेली से बहुत प्यार करी थी, ठीक है? हमें बेड अलमारी ना चाहिए, बस हमार चमेली हमरे साथे रहे जिंदगी, बस काकी। ठीक है कल्लू, ठीक है, बै चलो, बै तहर प्यार के भूत उतरे। कहाँ लइके तू अल्लबो, हैं? चलो तो बै, अब बै तोहरी ताईं वह पैरा पाल दी थी नीचे बस। ये बस बड़की अम्मा बस, पैरवा पाल दियो, लेकिन हमें घर में लइके रह दियो, मोर बड़की अम्मा बस। अम्मी जी, आप चाहे पैरा पाल दीजिए, चाहे जो, बस आप घर में रहने दीजिए हम दोनों को, हम दोनों लोग इसी में खुश रहेंगे।